मोटकी रे, अरे या मोटकी! था भैया हरौ, सुबियरे से लाग ही, सुबियरे से लाग ही जाके खेतन मा, खेतन मा लाग ही। मोटकी एक लोटा पानी लइके ना गई भैंसिया गदहिया, कि लावा पानी लइके चली जाई, हमार मनसेधू खेते मा बाय। मोटकी का कुछ ना जान पड़ता, घरहिन मा न जानी का करत है। ए या मोटकी, मोटकी रे! आवत है भगवती लूटू नहीं के, तू का भगवती माई धइलिए? तोहरे खवाए पियाए मोट भए उछिन्नी काटू। चपड़ौनन की नहीं बम बात बाटे, पड़वा ठहर है, पड़वा आए। इनके खवाए पाए पियाए मोट भए ही जौन मोटकी मोटकी हरदम करा करी है, उछिन्नी कटऊ। बताई भैंसियऊ, आवा गदहेऊ, आवा मोटका, जौन तू पानी लइके ना आई गयू खेते का, हमारे पियास के हमार गटई सूख गए, और तू एक लोटा पानी कैसे न पहुँचायू? आवत है हैजा कटऊ, आवत है, आवत है तोहरा बे हम ही बताई, घबरा ना, जवन तू निहाल कइके आवा बाटेउ। मारी आवा है तीर, जग जीत आवा बाटे, खेत का गए कौन गोड़ी है गेहूं के खेते के, तो मारे तीर मार दे बाटे। देखत हा भैया बाबू लोग हरौ, देखत हा हमरी मेहरारू के दशा, करी तब गरियावा जाई, अगर ना करी तबो गरियावा जाई। न जानी कौने हम सैती है मोटकी से बियाह कैलेन, बियाह कइके पछतात ही, यही जान लियो। न जानी कौन सार पंडित बियाह बिचारिस, कौने सम्मति मा। सुबेरे 5 बजे का गा ही, सुबेरे 5 बजे चला गए खटिया उठाने, न मंजन कहेन, न दतुइन कहेन, न चाय न पानी, बिल्कुल कुछ ना है। 10 ठौर त कौन रहा चार पाँच खेते में, गएन ओका गोड़ेन, ओका गोड़े के बाद में वही लागे सिक्का बरहा बनाएन, सब बनाए के तब वही की आवत ही। का हमरे भूख पियास नाई लागत, इनका चाहत नाई रहा कि लावा लई जाई हमार मनसेधुआ खेतवा में मारत है 4 बजे जाए के, पानी दे आई, चाय दे आई, खर खर मिटाव दे आई। यस मोटकी बाई खाए ले घरही में पहुँच के खटिया का करतूरे, यही घरे वही घरे बहिनी दीदी करी। दैया रे, अरे माई हो। बतावा, बतावा, का है चिल्लात हा तू तने जोर जोर में? का है? ले तई बताओ मोटकी कि ते पानी लइके काहे ना आए खेत में? मारे पियासन हम मर गए, तो एक लोटा पानी लइके नहीं आ पावत रहिस कि ला पानी तो पहुँचा दी हमका। ए लखा, हमें गरमाया ना, एका बता दीत है, नहीं तो अबहीं हमें जनते नहीं, समझा? का करबी मोटकी, का करबी ते हमार, का कर लेबी बता रे मोटकी भैंसिया? भगवती के लूटू, तुहू कबो हमका खेतवा में पानी लइ गए दिया, चाहे वही में सारा दिन मारा करी बैठ के, चाहे वही में सारा दिन वही बैठी रही, कबो जात खेत के मेड़े कि जाई देखी त मोटकी पियासन मरत या, खाए बा कि ना खाए बा, कुछ केहे बा, खाए पिए बा, जाई दे आई। तुहू कबो मोटकी के पीछे गए हो कि हमही के बलावत हो, तुका पानी लइके जाई हम दिए, पियासा रहे हो। अरे पियासा रहे, चला जाते हो। ये मोटकी हमसे ज्यादा बोल जिन, एका बता दीत है, हम ना लइके जाए त क्या लइके जात हो पानी? साथे साथे लगाए रहा तू मोटका ना भैंसिया गदहेउ, तौने पे हमका तू चूतिया बनावती है। हम ना पानी लइके जाए तो बाप पानी दियत है। भगवती के दामाद हैजा कटऊ, हमरे बाप के ऊपर तो चढ़न नहीं, तहार मछिया उचार लिया बब्बे। एका बता दीत है कि तब बीच में बाप महतारी तो लायो ना। एका बता दीत है, संभार के अपन बात के हो, इज्जत संभार के नहीं तहार इज्जत उतार लिया बाजे ठाई। एका बताई तो भगवती के दामाद। अब बताई भैया बाबू लोग हरौ, ई तो मोटकी गरमाती है, एका देखेन हमार टेम्परेचरवा जौन है, बैठ जात बाटे। बहुत कोशिश करत ही, लेकिन नीचे का जात है। लागत है पैंटवा में मूते मारा बब्बा छल्ला दे। एका देखे, एका अखिए लाल लाल, हमरे डर लागत है। कैसे गुरियारत बाई, देखत हौ? कैसे गुरियारत बाई मोटकी। एका गुरियरैया हमें बड़ी डर लागत बाटे। भैया बाबू हरौ, पीछे त ना हटब ऐसे मोटकी से, थोड़ा जैसे आगे न रहब, चाही जीती चाही न जीती, लेकिन ऐसे आगे न रहब मोटकी से, नहीं तो मोटकी नीमर पाए कि हमका आज हम पीट डाई, बिना पीट डाई मारे ना। अरे मोटकी, त पगलाए गए हस का? हमरे बाप के नाव लेके त काहे गरियावती हस, आए हमका? हमरे बपवा के नाव ना काहे लेके गरियावत? बीचा मा बपवा काहे आवत है? मोटकी, अपन इज्जत संभाल ले, चुपाई मार ले, नहीं ठीक है ना खाए का बता दीत है बस। एका समझ लीस त मोटकी, कि तो अपन बस उतरन में भलाई बाय, कि तो अपन इज्जत संभाल ले, बस चुपाई मार ले, खैर नाय ना। बनवरिया का है आज बहिनी इतना गरमात बाटे, हमरे कुछ समझ में ना आवत बाटे। डांट दी ते का हमरे आगे का हिम्मत ना पड़त खड़ा होए का, कि खड़ा होई जाए। ई का है इतना गरमात है, हमरे समझ में ना आवत है। एका का भा है एक बनवरिया का? आ? कुछ समझ में ना आवत बाय। नी दारू वारू तो ना पी के आवा भाई, लावा तनिका सूंघ ऊंघ तो ली। का है बनवरिया, का है इतना गरमात बाटे? मोटकी, वही बार रहिस है, नहीं तो ठीक ना खाए बस। वही बात हमरे लगे ना आओ, पीछे, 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 खोपड़ी पर ना हमरे चढ़ के आओ। बताई भइया बाबू लोग, घर मोटकी का देख के हमरे डेरिया लागत बाय। अब का बताई, अब सोचित है कि मोटकी से लड़ब ना तो मोटकी हमका जौन है अपने लतवा के तरह हरदम राखे रहे, हरदम। यही के ताईं आज दरुइया पी के आवा कि मोटकी आज के चल ना मकाई दी, मारी दो तीन लात खींच खींच। लेकिन मोटकी के देखे हमरे बड़ी डर लागत बाटे। बाई मार ली बहिनी, नहीं बनवरिया उछिन्नी काटा का मिजाज गरमान है। ये से न हुए दोनों फर दिए धई के गुस्सा में। अरे झिंकू के बप्पा, अब का बताई तुमसे हम? तू पहुंचा गरमाइन गया तो बड़ा गुस्सा लाग गया, का करी? मोटका भैंसिया गदहेऊ, तू फिर पनिया काहे नाहीं लइके गऊ खेतवा का? ई बतावा झिंकू के बप्पा कि तू खेतवा में रहे हो कि तू कहूँ और गए रहे हो चौराहा पर घूमे? हमें तो लागत तू चौराहन पर गए रहे हो घूमे, अब तू कहूँ गा नाहीं रहे हो। मोटकी हमरे मुँहे लाग ना, चढ़े लात मारब अब्बे, मारब चढ़े लात ना पसर जाबी अब्बे ही भुइयां में। एका बताए दीत है बस कि त हमरे मुँहे ना लाग। तू मोटका ना गयो ना खेते ले, अब बताओ ते चौराहा पर घूमे गा रहेन हम। ए बहिनी, ई भगवती काटा जाना ज्यादा पी लेहे बा का, दरुइया लागत है हमका। यही से एकर मिजाज गरमान बाटे, से बोलबे बेकार है बहिनी, नहीं तो ऐसा ना हुए लतियावे लागे, केहू छोड़वैया नाही बाटे। ऐसे ना पी लिया था ना, तेकरे बहुत ज्यादा जोरवा होई जात है, और नाय पे रहा था तो बटुर के छगड़ी भा रहा था, और पी लिया था तो वही लागे ही जौन है होई जात है अपने मन के, जान पे से पूरे गांव का दादा यहाँ होई गबा। यह ललका जीजी, कुछ सुनती है, हमें लागत है बड़की जीजी और बड़कऊ में आज झगड़ा होती है कस के। लागत है बड़कऊ दारू वारू पी लेहे बाटे आज। बहिनी सब में बड़कउआ न लगाए नाई ना, ये मोटका भैंसियऊ जौन है, ये कमनाई ना, ये खाए लइहे, घरे में मचास पसरी रही है, पसरी रही है। बताओ बड़कऊ कहत है 4 बजे के गाही खेते आए, 4 बजे से अबहीं तक का खेते न रहे। इनका चाहत नाई रहा कि लइ जाई एक लोटा पानी, खर खर मिटाव दयाई, भूखन पियासन बैठा है जाए के, अतरी जून होई गए। करिहे न तो यार का करिहे इनका मोटका नौका। चले अब सुने, हम तो सोचा लतिया देते ना, कचर देते बड़कऊ बड़की जीजी का, हमें बड़ी मजा आई जाता है। सही में कहत ही। बड़की जिज्जी, या बड़की जिज्जी, अरे का है, हम आलू के खेते से आवत ही दौरी, का है बड़कऊ इतना जोर जोर गोहरावत रहे तुमका, कहाँ चली गए हो बड़की जिज्जी? अरे हम कहन का होइगा, कहीं गोरू बछरू तना तुरान है, काहे के ताई बलावत है बड़कऊ? हमहू कहन जाए देखी हमार त गइया तना तुरानी है, दौरी आवत ही खेते से आने से, तू ठावे ना सुन पायू बड़की जिज्जी। तुहू बहिनी चटकीला कहाँ दौरी चली आवत यहाँ? ये इनका आदत या सोहराऊ के, ऐसे गोहराउबे करत है। घर ही में यही मुला मारे हैं चोकर चोकर के दिमाग खराब कर दिया थे। जनतू ना इनका। छोटका, आदत ही आता है हमार। देखत या छोटका, देखत या ये मोटकी के सहूर, यही सहूर पे कहबू कि हमारा लगाए है, ये मोटकी के लगाए नहीं ना। अब तू ही देख लिए, का आखर ले गोहरान तई मोटकी घर में से निकसी कि तुहे खेतल सुनाए पड़ा, लेकिन ये मोटकी का ना सुनाए पड़ा। ए बगले हम 4 बजे से खेते में जुटा ही कि ना जुटा ही, वही ठाई बगले तुहू आलू बोत या हम सिक्का बरहा बनाएन। कुआन गोड़न गोहूँ के खेते के। अतरा काम कई के अबहीं की आवत ही। अबहीं हमें लागत खाना बना है कि ना बना है। पानी लइके ना गई है खेते ले। हमही बोली त हमही खराब है। बड़कऊ बतिया त सही है, जुटा त हइया हो। का कहत है बड़की जिज्जी, तू खेते में ना आए रहे हो, कहूँ चला गए हो का? त टहलिया तोरे खेतवा के कई दिस, तू कहूँ चला गए हो तो। तिहा बहिनी हरो, बात के बतंगड़ी मिर्चहवा बनाए बाय। ई मिर्चहवा भगवती काटा, ई बात के पतंगड़ बनाए लेहे बाय। अब चार मेहरारू के बीच में माय बेइज्जती करावे जुटि गा बाय। बेइज्जती करावे बा लाग गा बाय मिर्चहवा। इहे मना कहता, यक्के लात मारी पिछवा पसरी जाए। दारू पी के जौन आवा बाय, हमका गरजत है त गरजा बंद होइ जाए के। हे, एक बात बताई तुहका, ज्यादा हमसे ओवर एक्टिंग बनावे कोशिश ना किहो। आज तू तीर मारी आवा बाटे ना जाए खेते में, छू आयो किंचवा ना, वही तो तू आज हमका गरजत हो। तो कबो खेते के मेड़े ना जाबो, जाबो ठेलुआ बटुआ लेबो वही चौराहे पे, गांजा पीबो, बीड़ी पीबो, तमाकू खाबो, दारू पीबो, सारा दिन हम खेते में वही मरी तकिया ले। तो ना झांक निहारे जाता कि फलानी कहाँ सरगाई चली गई, कहाँ मरत है, कहाँ जियत है, जाई चला जाई। तोरे गर्मी चढ़ी बाटे, गए चाठी कोट गोड़िया सिक्का बनाए आयो तो। अरे मनसेधू है का हुआ मेहरारू है? बहुत भाई दियर में है के बाटे। तू ठंडिया में पियासा तोरे चटका बरा बाटे। चलो भाई बाल्टिया मुँह तोर चिभुअर दी, चिभुअर के मारी डाई हम तू का। बहु बारी गा हो जौन तू। थी में नहीं देखबा ना, तो तोहरे ज्यादा चांडाल बार जामत है। नहीं तो ना तोरे बोलती निक से, घर में रहबा तो चाहे कुछ कोई घर में कूची तू है, तो चिल्लाबो ना। देख मोटकी देख, बस, बस आगे बोली से ना ओबर, नहीं तो एका जान लेस बस अब खोपड़ी खराब है होती है, अब्बे तो एका हुमका बब्बे। यही ठैया गिरा के काना बब्बे तो एका सही होई जाबी तय। एका जान लेस मटकी कि तब बुआ ले जिन ज्यादा तय हमसे आज। ए बड़की जिज्जी, का बड़कऊ के मुँहे लागत या, गुस्सा ना अब। लावा उनका खाना पानी दिया, और का जाना है तू बड़कऊ के मुँहे लागत या। बात बढ़ावा ना बड़की जिज्जी, जानते हैं मन से तो बहुत कमे लागे के चाही। अरे हाँ, दे चुपाई मारा, तू दुई बात कम होई जात हो रे। का करे के बउआ बर बोलत यहाँ? का बताई मोर बहिनी, ये मोटकना के मुँह जौन है बहुत कुतुरनिया चलत है। ई ना जानती मनसेधू के गुस्सा हरदम एक खान ना रहत है। ए बिटिहनी बनाए रही बड़कऊ का। चढ़ के लतिया देते हम तो बड़ी खुशी होई जाते ही, जान ले मोर बहिनी, हम बड़ी खुशी होई जाइत है आज। जौन ये बहुत मुँह से मुँह ना हारत इनके। अब लागत बाय रे दखिनाही, बड़कऊ के मिजाज गरमाई गबा बड़की जिज्जी के ऊपर कस के। अब कस के गरमाई गबाय। हाँ ललका जिज्जी, हमहू का लागत बाय कि बड़कऊ मारिन दइहे बड़की जिज्जी का। वैसे मोटका हइये बाटी, वैसे बाटी, सबके अम्मा बने कोशिश करत है मोटका न।